फगुआ के आइल बा बहारे बलम रेलगड़िया से आई जा हो, नाही लागे जियरा हमारे बलम रेलगड़िया से आई जा हो। नाही लागे जियरा हमारे बलम रेलगड़िया से आई जा हो। जेठऊ के संगे कैसे खेलब होलिया में रंगा, रंगा लगावत के छुआई जाई अंगा। हँसिहैं सब भाई पटीदारे बलम रेलगड़िया से आई जा हो। हँसिहैं सब भाई पटीदारे बलम रेलगड़िया से आई जा हो। कि देवरा से बड़ा डर लागे, कि लेके घूमे टोलिया, कि यहाँ वहाँ सारा रंगे डारे मोरे चोलिया, कि बनेला बड़ा रंगदारे बलम रेलगड़िया से आई जा हो। बनेला उ बड़ा रंगदारे बलम रेलगड़िया से आई जा हो। कहाँ गए मोटकी भतार काटी, उ नहीं देखाई परत बा? वका नहीं जाए बा गाँव मोहल्ला में हियाँ होली खेले, कहाँ जाए घुसर के बैठी बा? अम्मा, हम बड़की जिज्जी का और बड़के जीजा का यही वरी आवत देखेन है, लेकिन देखात नाई है दोनों जने, का जनी कहाँ गए। छला ला ला, होली है भाई, होली है, बुरा न मानो, होली है। ओ भैया बहनी लोग, होली है भाई, होली है। होत देखो, छपरवा चढ़ के बैठी बाय, ललकी देखो मोटकी हुए। हाँ अम्मा, ई बड़की जिज्जी हुए, लेकिन छपरवा बैठ के काव करत ही, काव पियत ही? अरे बड़की जिज्जी, तू छपरवा बैठ के काव करत ही? उतरि आओ बड़की जिज्जी, उतरि आओ, नहीं फिसल जाए तहार गोड़वा, गिरबू टूटी जाए, उतरि आओ बड़की जिज्जी। अदे तो तीन ते तीनों दनी थूंगत थूंगत चली आई है हमरे लदे, लेकिन हम देब नाही, हम अकेले पीबे अकेले। तोले थपते वदा थे हम थपला तल के बैठ पिए बाय नाय। तोले थप जनी तब्बो तली आए थूंगत थूंगत। यही खड़े खड़े सब जनी ललचाओ, लेकिन हम देब नाही। अम्मा, ई बड़की जिज्जी काव पियत ही जौन इनके इतना जवनिया लड़बड़ात बा? आय अम्मा। वही का मालूम है ललका, ई काव छपरो बैठ के पियत है, वही से पूछित है। और कहो मोटका भतार काटो, तू छपरो गयू है बैठ के पिए खरती, अबे तहार हथवा गोड़वा लड़बड़ाए तो गिरबू टूट टाटी नहीं जाबू। ए अम्मा, हम तहार बहुत इज्जत करित है, तब्बो तू हमें इतना गरियावत हू। अतनी दूर हम चली आयन तोरे सबसे, तब्बो तोरे सब जनी सूंघत सूंघत गरियावे चली आयु। हमू गरियाई, गरियाई, हमू तीनों जनी का गरियाई, गरियाई। बड़की जिज्जी, हम तोहरे पीछे सूंघत सूंघत नाई आयन है, हम आयन है तुहे हेरे। चलबू नाई गाँव मोहल्ला में हियाँ होलिया खेले? और चलो खेल आओ, और जवन तू पियती बाटू लइके आयु, वो हमरे सब जनी छोड़ब नाई, उतरि आओ निचवा पियो। और ज्यादा जब वैसे तुतलाबू ई ना, जौन तोरे नशा चढ़ा बाई, पकड़ के गोड़वा खींच लेब, खरखराए के बा निचवा चली अइबू, कि तो संधे में उतरि आओ। हम जानित है जुल्फैया भतार काटो, तू केतरी दलिद्दरिन बाटू। अब्बे हम उतरी आइब नितवा, कुल हमार तू पी लेबू। जैसे अम्मा कुल मिठैया धरे रहती, कुल चोराए चोराए के खाए लेती रहू, कहत रहू बिलरिया खाए लीजिए, वैसे तू कुल हमार पी लेबू। हम नाय उतरब, नाय उतरब। का रे जुल्फैया भतार काटी, तही हमार मिठैया कुल चोरा चोरा खाए लेहे रहिस। जब हम पूछन कि हमार मिठैया के खाइस, त कहते अम्मा हो हम नाई खाइन, बिलरिया खाए लिहिस, कलुआ खाए लिहिस, क्यों खाए लिहिस, क्यों खाए लिहिस। त एतनी दलिद्दरिन बाटे भतार काटी। अरे अम्मा, अरे अम्मा, बहुत नीक काजू कतरिया के मिठैया रही, हमें बहुत नीक लागत रहा। आ हम तुसे मांगेन कि दे दो अम्मा, खाए ले, तू हमें नाई दिहू, तो हमसे नाई बर्दाश्त भई, यही नाता हम कुल चोरा चोरा खाए लिहन अम्मा। अरे जब जब मांगत रहू तब तब दियत रहेन, एक दाई मांगियो तो नाई दिहन, तो तू कुल चोराए खाए लिहू भतार काटो लोग। इतना नीक मिठाई रही, एक पीस मिठाई हम चीखे नाई रहेन कि कैसे एकर स्वाद बा। एनहन भतार काटिन दलिद्दरिनियन के मारा हम कहाँ लुकवाए के धरी, कहाँ ताला कुंजी मार के धरी कि एनहन भतार काटिन के निगाह ना पहुँचे। अरे बड़की जिज्जी, ऊपरा से तू उतरि आओ, तुहे देखि के हमरे बहुत जोरे डरी लागत बा। अगर तहार कहूँ गोड़वा फिसलि गए तो गिरबू, गोड़वा हथवा टूट टाट जाए, फूट फाट जाए मुड़वा। बड़की जिज्जी, उतरि आओ हमार बड़की जिज्जी। परेशान कई के धई दू तोले सब जनी। हम नाय उतलब, हम यही छपलप रहब, यही छपलप बैठ के पियब। हमरे नंदोई हमका बैठाई के गए हैं, कहे हैं यही बैठो, दुई गिलास और लेके आइत है। अब्बा यही दुई गिलास पियब, यही होली खेलब, यही रहब। अगर तोले सबका भी होली खेले के पिए के तो तोले सब आइ जाओ ऊपर। हम नाय उतरब, नाय उतरब, यही हम होली खेलब, खेलब। मोटका भतार काटो नहीं कहे, कवन नंदोई तुहे छपरा बैठाए गए है, कवन नंदोई बैठाए गए है? उतरी के अइबू नीचवा कि पकड़ के गोड़वा खींची खर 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 तहार टूट टाट जाए। ए अम्मा, हमरे बड़के नंदोई आ मझिल के नंदोई अपने कंधा पर बैठाई के हम्मे छपरा बैठाइन है। कहिन यहीं बैठ के एक लोटा भांग पियो, दुई गिलास अब और लेके आइत है, नीचे उतरियो ना, यहीं बैठ के भांग पियो, यहीं होली खेलो। ए अम्मा, तू पिए के तो आई जाओ, ए घुघुट्टा भतार काटो, पिए के भांग, आई जाओ। ए जुल्फैया भतार काटी, तहू आई जा भांग पी ले, हम नाई उतरब भतार काटो, हम यहीं होली खेलब। अरे ये मोटका भैंसियो हथियो, के कहिस है तुहें एक लोटा भांग पिए का? अरे उनके सब जने दियत रहे भंगिया पिए का, तो मना कइ देहे होतू, हम नाई पियब भतार काटो। एक लोटा ढरकाई के बैठी है, तोरे होस हवास नाई है। उतर भतार काटी, उतर नीचे। बुरा ना मानो, आज होली है अम्मा, आज होली है। आज होली में सब चलत है, भांग पियो, दारू पियो, होली खेलो। गुच्छा थोक दियो, गुच्छा थोक दियो। बुरा ना मानो, बुरा ना मानो, आज होली है, होली है। बड़की जीजी, जौन छपरा चढ़ी के ड्रामा किहे हो एक लोटा भांग पी के, आवत है, आवत है बड़े जने। अब्बे तोहार वही नशा उतारत है। अब्बे जब तोहार पकड़ के गोड़वा खर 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 खींच के और अच्छे खूब तुहे मारि के उगलवइहैं अब्बे तोहार भंगिया ई ना, तब तोहार नशा उतरे। मारि के छपरा चढ़ी के तमाशा बनाए ही। उतरि आ सन्ने से नहीं, आवत है बड़े जने। अले धने आवत है, बले धने तो आवे दियो, हम नाई डेराइत। होली है भाई, होली है, बुरा ना मानो, होली है। दोनों जने साथ में भांग पीते होली खेलेन दे। बुरा ना मानो सासू माँ, होली है, होली है। चुपाई मारे रहो ललका दखिनहा, चुपाई मारे रहो बहिनी। जौन मेर मोटकी भतार काटी तमाशा केहे बाई, तौन मेर आज तक केउ मेहरारू केहे नाई रहिस। पूरे गांव मोहल्ला महिया मारिस हमार नाक कटाए के धई दिहिस। दादा, उनके पतोहिया भांग पी के छपरो बौरानी बाय, नाचत कूदती बाय दादा। काव करी बहिनी, हमरे तो कुछ समझे मा नाई आवत बाय का भतार काटी कहिया। यह मन कहत बाय जाई पकड़ के ढकेल देई और गिरी जाए, लई जाई घर में बंद कई देई। लेकिन एकदम ई हाथी बाय दादा, एसे तो जितबो न करब हम। भैया बहनी लोग, हमरे तरफ से आप सबका हैप्पी होली। आप सभी अपने परिवार में अच्छे से हैप्पी होली खेला जाए, हैप्पी होली मनावा जाए। अगर हमार वीडियो आप सबका पसंद आवे तो एका लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद।